मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीती हूँ गम भुलाने को। सासू को जेल भिजवाने को, बूढ़ा को जेल भिजवाने को, पीती हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं। अरे मोर जिज्जी, कूदियो ना दादा, कूदबो तो गोड़वा हथवा तोहार टूट जाई। अबे कौन है बे जो मेरे रास्ते में टांग अड़ा रही है? अबे तू है काली कलूटी, बैगन लूटी की छिपकली की माँ। साली हट जा सामने से, नहीं कूद पड़ूंगी बस, चटनी हो जाएगी चटनी। अरे ना हमार दीदी, कूदियो ना, ना कूदियो दीदी, ना कूदियो, मान लियो। अबे साली, मेरा शरीर है, मैं कूदूं या ना कूदूं, तुमसे कोई मतलब? मैं कूदूंगी, मैं मरूंगी, मेरा गोड़ हाथ टूटेगा, तेरा क्या? हट जा सामने से साली, नहीं अबे सर फोड़ दूंगी बोतल बहा के, हट। लाओ दीदी, लाओ, लाओ बोतलवा हम पकड़ ली, बहाओ ना, बहाओ ना, लाओ उतरी आओ, आओ दीदी आओ। आई गयो बूढ़ा, तोहरे इंतजार रहा। हाँ, अब आयु तू, अब आवा ऊँट मोटका के नीचे, पहाड़ के नीचे। अब बताओ, अब तोहरे सब का हम फंसैबे, तोहूँ फंसैबे, तोहरे लड़के का फंसैबे। ये पर से कूद के हम जान दियब दे। बस, होई मुकदमा, आई पुलिस, अब पकड़ के लइके जाई सबका, जाए कहीं चक्की पिसवाई। हाँ, बहुत कचुआई यही हम्मे। अरे ललकी, कुछ कर दादा, ई मरुआए डारी घरा भरे कहियाँ, ई मोटकी सबका मरुआए डारी। अरे एकर देखो हरामजादी के कहाँ फुनगी अब जाके बैठी ही दादा, तनिको डरान नाहीं, चढ़ के गई हो, ले फुनगी बैठी ही। अरे कहूँ गिरबे गोड़ हाथ टूट जाई, तनिका डरो नाहीं लाग। हैं? उतर नीचे उतर। हम का करी अम्मा, कब बस लाई से हम कही थे कि उतरि आओ दीदी, उतरि आओ, लेकिन ये उतरते नाही, बिल्कुल जनवा दिए पर यहाँ तुली ही, तब का करी? बहुत मनायन दनायन, लेकिन नाहीं उतरत ही, तुही कुछ करो अम्मा। पी ले, पी ले ओ मोरे राजा, पी ले, पी ले ओ मोरे जानी, पी ले, पी ले ओ मोरे राजा, पी ले, पी ले ओ मोरे जानी। हाय भगवान, मारिस हमरे कुल खानदान के ई हरामजादी नाव बोरि के धइ दीस। देखा तो भइया, केस गटर गटर पिए जात ही दरुइया। आज तक के हमरे खानदान मइहाँ केउ गांजा धतूर दारू सारू ई कुल नाई के छुए रहा, तमाकू तक केउ नाई खाए रहा। लेकिन ई हरामजादी मारिस पूरा नाव जौन है, सबके गोड़ के धइ दीस खानदान के। जाओ पता नाई कौने संजोग से शादी ब्याह भय रहा। यारे मोटकी, अरे बच्चा मोटका, एका जान लियो, अबहीं सौकियर है, अबहीं समझाइत है। चुपाई मार के बोतल फेंक के उतरि आओ, नहीं तहार जौन करम होई ना, जौन ये पूरे भारत मा केहू के ना भय होई, पूरे इंडिया मा। हाँ, जौन के तहार हम करबै, एका जान लियो, अबहीं सीधे कहित है, उतरि आओ रे। अरे चलो वैसी, तू हम्मे धमकी दियत हियो, मोटका जिज्जी का तू धमकी दियत हियो। जा, ऐसे धमकी दिए वाले 75 आवत हैं, तोरे सबका हम जेल भेजवा के तब्बे छोड़ब। हाँ, दारू पियब ही पर यहाँ, पी के बस कूद परब अब्बे। और कूदे के बाद में यहाँ बस सबका फंसाए दियब, जानियो। अरे नाई जिज्जी, अब नाई परेशान करिए, तू उतरि आओ। अरे अपने लड़किन बच्चन के मुँह देखो दादा, का हुआ नौटंकी किहे ही तू? चुप ललकी भतरा काटी, तोरे काव जात है रे? तै काव पिदरी पिदरी किहे ही? मरब कूदब तो हम मरब कूदब, हमार गोड़ हाथ आडी बाडी टूटी फूटी, तोरे काव जात है? तै जा घरे जा भाग। हाँ, तै का बलावे गए रहन हम? हे ललका, चलो बताई, अब चली घरे चली। एकर इहे आदत है हमेशा के, डरवावे वाला, ना कूदी ना ऊदी, बस खाली नौटंकी किहे ही और कुछो नहीं। गाँव जवार के यहाँ टोला मोहल्ला कुल देखावत ही नौटंकी आपन। आओ चली, चली रहा देखा। हाँ, वही पे यहाँ पिए बौराए आपन, और कूदे गोड़ हाथ तूरे आपन। का करे के है? टूट जाए गोड़ हाथ इनके बुजरऊ के, तो कहूँ ले नहीं जाए, जावा जाई। चलो, 1 रुपया की दवाई नहीं हुई। तब जावा जात है दीदी। चलो अम्मा। हाँ, हाँ, चलो, चलो। देखियो बहिनी, क्या चूतिया बनाए दोनों जनी कहिया। एमन दारू ना, एमन पानी भरे हन, पानी। हाँ, वैसे बूढ़ा के यहाँ डरुआवे के परी, तब ये कुछ माथुर होइहैं, नाहीं बहुत ये परेशान करती हैं। तनी बस डरुआवन आई जाई तो जान लियो जी नाहीं मिली वह घर में।